अरे राम राम भइया घसेटू। अरे राम राम, का चहेटू भइया? और का हाल चाल बा भइया? भइया एकदम बा बितत, बड़ी ठंडी पाला बाटे है, एकदम ठीक है ठाक। और लड़के बच्चे ठीक ठाक बाटे ना? बाटे लड़के बच्चे, का करबे? हमरे तो भइया का बताई, बड़ी झगड़ा घरा भाई होइ गई बाटे है। का बदे? अरे भाई, हमार मेहररुआ बिगड़ गई बाटे, कहत बाटे कि सब दुनिया ऊख बोए बाटे, सब रस पियत बा, गुड़ खात बा। अच्छा। अब का बताई भइया, बोई नाई पाए उखिया, ओ सम्मतिया। हाँ। अउ अब वही बदे झगड़ा के बा। पेड़ियो सेड़ियो ना रही है? कुछ ना रही है। अरे। पेड़िया रही हो तबो एक आध दुइ दिन रस पी लेहे होत, तबो तना झगड़वा करत। हे भइया हो, चहेटू हो। हाँ। एक काम करता, हम सबे हर साल ऐसे गड़बड़ाई जाई थे, मेहरारू झगड़ा करत हिन, बिगड़त हिन, भइवा, हमार तोहरा ही ना, हमारो बिगड़त है, लेकिन अच्छा। का करी? एक काम करता, चलता जवन आए है, बोइ दिया जात संग ऊख जवन आए है। हमरा भाई विचार उहे कहत बाटे, चलता साझे में बोइ दिया जात। साझे में बोइ दिया जाए? हाँ। सुतिए खात है? हाँ, सुतिए खाइत भइया। सुरती खा भाई चहेटू। अउ ऊख चला साझे में बोइ दिया जाए जवन बा है। लेकिन भइया एक बात ही बतावा। हाँ। लड़के उड़के तोहरे घरे कई ठे हन? बाटन, सात आठ बाटन भइया चहेटू। हमरे तो भइया 15, 15.5 ठे बाटन है। 15.5 लड़के? 15.5 ठे, हाँ। तो मजे के बाटन है, कौनो दिक्कत नहीं आए, बड़े परिवार तोहरे ज्यादा है, ऊख बोइ जाए, कमो मत करही। लेकिन भइया एक बात ही बे, उखिए बोइ जाए, मेहनत कइ जाए, ठीक बाटे, तैयार होइ जाए जब। हाँ। तो हमार लड़के दु चार ऊख तोल नहीं भइया, तो बोला जिन। कहाँ बोला भे भइया, दु चार ऊख तोहार तोल नहीं, अगर तोहार लड़के दु चार तोल नहीं तो हमारा जवन है काट के पेर लेही ले जाए के। अच्छा, पिए बदे? हाँ, रस पिए बदे। चला, कौनो बात नाहीं भइया, ना बोलब हम। हाँ। लेकिन हमार लड़के चला जाई भइया, कराह काट देही और पेर लेही, तो तोहउ जिन बोला भइया। चहेटू भइया, एक कराह ऊ काट लेही नहीं? आए, उतना मिले बाटन, काट न लेही। लेकिन हे भइया चहेटू, तोहार लड़के अगर कराह पेर लेही, तो हमार लड़के लइही झोंक उतार लेही। उतार लेही? हाँ, ओका उतार लेही, ओका गुड़ बनाई के। अच्छा, मतलब पकाई नहीं? पकाई नहीं, हाँ, पकाई नहीं। तो जब तोहार लड़के पकाई नहीं भइया, हमार लड़के उतार के ओका बांध लेही। ओका बांध लेही तोहार लड़के? हाँ। अरे, पकाई हमार लड़के बांध तो, अच्छा, जोहार जब बांध लेही तो हमार लड़के उठा के लेही, ओका घरे में धई लेही। अरे, ऐसे कैसे उठा के धई लेही? अरे, तोहार दिमाग ऐसे कैसे उठा के धई लेही? साझे के चीज है ना। साझे के चीज, साझे के चीज रहे तो हमार लड़के देखा, उठा लेही। होश में बोला, बताई देत ही। घसेटू भाई। कायदे से रहा। कायदे से रहा। घसेटू भाई। कायदे से रहा। बहुत कायदे से रहा, ना तो बहुत बेकार हो जाए। एका जान ले। कायदे से बहुत गड़बड़ हो जाए। अब हाँ, ऊख ना, अब हाँ, दूसर कुछ हो जाए। हो जाए। हो जाए। हो जाए। हो जाए, हो जाए। हो जाए आज। हो जाए। ले आओ रे बेटउआ। बंदूकिया में गोली भरत ही भाई। ले आओ रे, ले आओ रे, ले आओ जल्दी से। वही गगरिया में नहीं, भाला धरे अही, लेके आओ तो। रुक जा, रुक जा, का है? केथा बिदे तुसे लड़। अगवाई ले जाही, धई नहीं ही ये। तोहार तो पेर बांध लेन, बात है नहीं हो। कहा तही? बगाई की ना है, कहा तही है। चहेटू भाई, एकदम होश में रहे। अरे बतिया का बता? देखा नारायण भैया। पहले बात बता। हमार लड़के मान नहीं, इनका लड़के ले जाई, धई नहीं अकेले ही। बात बताओ। अरे इनका लड़के के बांध ले तो मार खाई नहीं। बतिया है। बात का है? बतिया कुछ ना, बतिया है बाटे भैया, हमसे ऊख साझ हम बोऊ। हाँ? आखिर साझ हम ऊख बोऊ, चहेटू भैया, देखा, सही सही बोला, का दोनों जना सही सही बतावा, का इनका लड़के गुरु अकेले काहे के धई नहीं? अरे तो बतउआ, बतिया का है राजा? उहे गुरे बदे झगड़ा होत बा। कहाँ बा गुरु? गुरु कहाँ हो? अरे जहाँ चहेटू भैया जब पेराए के जब झोंक उतार गया है। ते भाई ऊखिया कहाँ बोई गई? अरे तो ऊखिया तो हम तो साझ में बोब ना। अरे ऊख बोआवे जाए की ही, तबले तुसे मार के लिए गुर घरे में धइ लिए, तोरे से कुछ समझ में आवत है? कहो चहेटू भैया। ये राजू, ई तो गड़बड़ होइ गई तब। चहेटू से भैया। मार के तह कपार फोड़त है। लेकिन इनकर लड़किया जब उठाए के धइ ले तो मारी न होए, तू हाँ बताई दे। अरे तो अब उखिया बोआवे जाए की ही तो धरबे का? हमार लड़कियों का बनही जवन है, ओका पराते में उल्टी ही। अब तो का है, कितना समझावे? हमका अच्छा, बताओ। तोहाँ समझाई ना हो भैया। हमका बताओ, उखिए कहाँ बोई? उखिए अबे ना बोई गई भैया। अबे खाली बोवैया रहे। आई गई, उ जम्बो ना की ही तौले पेरा गए, घरे कुल चली गई। ओ चहेटू भैया। अब मार के के वहाँ तुसे सही के। अरे भैया, तब तो गड़बड़ होई भाई, तब गड़बड़ होई। चला। अच्छा भैया, ठीक है, ठीक है, ठीक है।